दवाई तब तू ड्यूटी करे लागे, एकदम समझ ले कि एकदम हमका तोर के कुछ समझते नहीं बा। खाना पीना खियाई, दाना पानी देई, चाय पियाई, तबो नाहीं पिए। अरे, अरे, अरे बाबा। सीताराम। की नगरिया जोगी फेरिया लगवले हो, फेरिया लगवले हो, गुदरी सरंगिया सजायल हो राम। ऐसा है, कुंभ का मेला आ गया है, हम तो चल रहे हैं कुंभ में नहाने। रास्ते में जो कोई मिलता है उसको भी बताते करता है कि हमको तो घुमाया है, कहूँ बुढ़वा के बात माना, कहूँ उनकर बात माना, खाना बनवा। कबहू समझ खाना ना बनाए होई। काहे बिना खाए तो हाँ। कहूँ दाल में नमक कइ दे तेज, कहूँ मरचा न डाले, नून न डाले। रहा, नटराई भर हुर हाँ। अरे, जितना कहा उतना तू करबू। नहीं, हाँ। बाहर कहाँ माने हिया? हाँ। एक दवाई का यहाँ खो। आवे कि नहीं तई? ओ मेहा गुलामा ससुर सुनाई। चुप रहबे कि नहीं? चुप रही? कमाई के हम बाहरे से लियावत है, चुप रहबे कि नहीं तई? तो का हमका गढ़ाई दे दे है? हाँ, एको तो नाहीं दे, खात है कि नहीं खात है? हाँ। खानवे पर हमका लियाई का यहाँ का हमार शौक सिंगार ना होए? और का चाहे तोका? नहीं, हमार जिंदगी ना होए, हम शौक सिंगार न करी, कोई घूमी टहरी ना। पहने है, कपड़ा पहने है, सब कुछ पहने है, का अरे, क्या है? हमार चले तोका हम लाठी लाठी पीटी, मगर अब बेबस ही। हाँ, देख ले, इनका बोला देख, हमका पिटे। सही बोलत है। कैसे बोलत, हमका बोले हैं पिटे ही। तो तुहे सब करावत हा, जवन तू एक दिने हा। जब तक ढंग से काम न करबे, का ढंग से करे? खाना न बनउबे, खाना हम बनाई, बतावा, बतावा। रे बर्तन हम धुले। बतावा, बतावा। एकरे आवत है का? चाय तक अकेले नहीं बना सके, वो पिया नहीं हम अकेले। खाना खियाए तब हम ये बैठे, तब तू आज बैठा। बेटवा, ए बेटवा, तू ड्यूटी से आया, अब तक हमके, मतलब, पानी नहीं पूछा, कहे कि चाय नहीं पूछा, यार, अब तक हम सबेरे पिया नहीं। अरे, सबेरे उठे, चाय पियाए, खाना खियाए। कुछ ना यार, झूठ बोलत बा। देखा? का करबू? देखा बिन तोका लिया ही आई। हम बने खियाई तोका। चल, इनकर गोड़ भी तब अरे यार, बेटवा, तब तू ड्यूटी करे लागे, एकदम समझ ले कि एकदम हमका तोर के कुछ समझते नहीं बा। हाँ, इनकर मनसेधू लाख कमाई, अब इनका का पूछे के बा? इनका हम खाना पीना खियाई, दाना पानी देई, चाय पियाई, तबो नहीं पिए। अरे यार, बेटवा, तोर कसम यार, ई चाय नहीं पूछे हमका। अब तई देख, हमार कसम छुआ। हाँ यार, अब तो विश्वास भाग नहीं यार। कसम छुअत हन, उनका लड़किया हम ही, हमार बाप हन। यार, मन का मारिन दे तो सामने का ले टूटिन जाए। ले। अच्छा, ये हम नौकरानी बनी तोहार सबकी, यहाँ चली। अरे यार। पहले सुन, वो बाप हन हमार, हमका पैदा कहे हन, उनकर बात सुने के पड़े, जवन कहीं करे के पड़े। बताओ। कहूँ हमका घुमाया हवा, तई जैसे मर बिया भवा है। कहाँ घुमाए तोहार गाँव में? नहीं, न चला जाबा ड्यूटी करे ही, हम अकेले ही नौकरी नहीं कहूँ, अच्छा। करी इसे। अरे, मन न किया। इनका, कराई जगह इनका लिया जा, ये राजा गार्डन पार्क घुमावा, बहुत मशहूर है। दुबई के जाई, वहाँ टावर घुमाई दे, हाँ। जहाज बैठाई दे, वहीं ये हमार किया ना होए, समझे, घरे में हाँ। हम ना कही। अरे, हमका बनावे खियावे में, हाँ, बनावे खियावे कहाँ, कहाँ चलू तू? हाँ। हमारे से तोहार घर में। हाँ, बाबू। अब तो पगार मिल जाए, हाँ, सही बाबू। अरे। अलख निरंजन बच्चा, हाँ, बाबा जी। अलख निरंजन। सीताराम बाबा जी। सीताराम बाबा। खुश रहो बच्चा, खुश रहो। क्यों माया की नगरी में उलझे हो, क्यों लड़ रहे हो आप? बस ऐसे बाबा जी, पारिवारिक झगड़ा ऐसे आए बस खाली। बाबा बच्चा जी, यही परेशान है। माया में उलझे रहोगे। अरे कुंभ का मेला चल रहा है बच्चा, चलो सब कोई स्नान कर लो, जो पाप होगा वो धुल जाएगा। बाबा जी सही कहत हैं। देखा, कहत रहे ना, चला के नहाए वहाए के। तुम लोग माया में उलझे पड़े हो। बस कहत हो, तू नहाए भी ना, और कहूँ घुमावे कहत रहो। बाबा जी, ये लोग चाहे जाए, चाहे जिन जाए, लेकिन हम जरूर जाए। हाँ बच्ची, आप चलो, एक बार कुंभ में स्नान कर लोगी, संगम में ना, तो सारे पाप धुल जाएंगे। ठीक है, हमका ले आए, चला जा ना। आए तू अकेला ही जा। चलो ठीक है बच्चा, हम भी जा रहे हैं, वही पैदल ही जा रहे हैं कुंभ स्नान करने, और हम वही धुनी रमाएंगे, है ना, हमारे यहाँ भंडारा चलेगा। कुंभ मेला में? हाँ, मेरा भंडारा चलता है, पूरा अखाड़ा आता है। बच्चा, हमको देर हो रही है। हाँ बाबा जी। और हम चल रहे हैं, आना हमारे भंडारे, हमारा अखाड़ा है वहाँ पे, ठीक है? बिल्कुल बाबा जी, हम लोग आएंगे। हाँ, चलो ठीक है, सीताराम, सीताराम। पालागी बाबा जी। सीताराम। चला लिया हमका। बेटवा। हाँ। तूने जहाँ बाबा जी कहे। चला पैरवा थमावा पहले। अरे बाबा जी सही कहे न, लेकिन सब कुछ ही बा। हमरे बाबू के सेवा न कइ पावत हो, जाबू तीरथ करे जाबू तू, जे देवता समान पिता जी उनका सेवा न कइ पावत हो, जाबू गंगा नहाए हुआ तू। ए सुना, तू चाहे जा, चाहे जिन जा, लेकिन हम जरूर जाए। हाँ, हम तो अच्छा। नहीं जाए। जात हवई। जाबे करी, देखत चली है। जाबे। बेटवा, तू हमका चला पैरवा थमावा। तो हमें जाए खुद जा। हम ना जाब, हम अपने बाबू के सेवा करब। तू ना चलबा? ना, हम ना जाब। नहीं तो चलाई का है? हम ना जाब। हमका लिया चलाई बाटे। हाँ, ना जाई। हम अपने बाबू के सेवा करब बस। घर दुआर। कौनो तीर्थ धाम करे ना जाब बस। यार, हमका गया तीर्थ करावे। जाब, समय आवे तब जाब, तोहरे कहे से गए ना, तबे चल देबे हम। हमार ये उमर समय है। बेटवा हो। ए बेटवा, कहावत है, मर पर बुढ़िया बेटवा भी आए। हाँ, बेटवा भी आए। बाबा का चला गए, तो जुए चलाई। बाबा जरूरी है, जुए जाए। घर दुआर बिगड़ा है, बनाए बुनाए ले। एक महीना के मेला है ना। घर देखत हूँ, छावत हन बाबू, पैरा ना समा, पाती ना थमाई पाऊ। एक काला हो सकत है। हाँ, मेला जरूर। इनसे पूछा, एक महीना मेला चली। ना जा भाई, आज ना जा। घर छावे का, छावे ना, होई का। सुबह जा चाहे जिन जा, लेकिन हम जरूर जाब। अकेले जाई। हाँ, अकेले जाबो तू। हाँ। हम मेहरम अरे। जा। हमार माई बाप अरे राम, एकर भाई, बेटवा, एकर देखा दीदा। तोहई तो देख कहे रहा कि बहुत नगद पतो हुआ। अरे बाप रे बाप। अरे नैहरे में यही करे बा। नहीं जा, बताओ, अरे बताओ। देखा है जिन जा, कहा था, जिन जा। अरे। नहीं जा, बताओ। जिन जा। काहे ना जाए? अरे, यही करे बा, यही करे। कहा था, जिन जा। कहाँ माने हो, जिन जा। आवा बेटवा, लौटे। अरे बाबू, चली के दौड़ाया तो, लेकिन चली के मनमानी पने का करी हम? जाए दा, वहीं कहत रहे ना, बहुत बढ़िया पतोह लियावत ही। हाँ, आज दिखाई गयो है। सहूर अपन आज दिखाई दे। आज दिखाई गयो है। हाँ, जा, जा, लौट, लौट के आओ तब इनका कंटाल समझ गया एकदम, समझ ले। अबे लौट के आई तब इनकर बात होई, जाए दे। चला, हम तो जौन करते ही करी। चला, जा, जा। जा दे। कुछ नशा से हउए माया की नगरिया, जोगिया मांगेला माई जाई दलगरी। जोगिया मांगेला माई। अरे बाबा। सीताराम, सीताराम, भाई राम। सीताराम, सीताराम। हाय राम। हाय राम। सीताराम। हाय बच्चा। हाय बच्चा। चल दे यहाँ साइकिल चलावे, संत महात्मा के लड़ाई भगी जाती है। हाय बच्चा, हवा कमरिया टूट गई बच्चा। ये रास्ता में काहे खड़ा रहन? हाय राम। अब बोलू तो भाई, देह दू चार पड़ा का तोहका हम। हाय राम। बाबा जी ज्यादा लग गो बाबा जी। बच्चा कमर टूट गई बच्चा। अरे बाप रे, अरे बाप रे। बाबा जी कैसे होई? बाबा जी, राम। बाबा जी। बच्चा कमर टूट गई। लड़का बच्चा है नहीं घरे तोहरे? बच्चा हम तो बहुत बचपन से साधु बनिए बच्चा। अरे बाप रे। हाय राम, हाय राम। जाई देई। हाय राम। एक काम करते ही। हाय राम सीताराम। हम तोरे चलावे के सहूर नहीं बा, तो काहे ले चल दे साइकिल? हम सहूर हमरे सब बाटे हैं। हम जान के नहीं लड़ाए। बच्चा हमका बैठा दे। सुन पहले। हाँ। बच्चा हमका बैठा दे। बैठा, बैठा। हाय राम, हाय राम। हाय राम। भैया हमका जाए दे। मन से दूर है, कर दे। हाय हमरे सब वहाँ, लेकिन हमका लिया ही नहीं चल, जाता। लड़ाई साइकिल उठा पहले। उठा साइकिल। बच्चा लड़ाई मत कर। लड़ाई नहीं, तोहार सेवा यही से करवाऊ। गोड़ हाथ तोरे हाथ है बनवावई। कहाँ जात रहा बाबा जी? अरे बच्चा, हम तो कुंभ जा रहे थे। बतावा। मेला लगा जात है, संत महात्मा मेला लगा है। कुंभ तो हमहू जात रहे हैं। अब हम देखे न बाबा कैसे कब भरे में आ गए सामने हमरे। चाहे तो कुंभ जा, चाहे प्रयागराज जा, लेकिन बाबा जी के पहले जा, सुई दवाई कराओ, इनके केहू आगे पीछे बा नहीं। सीताराम। ठीक? हम नहाए जात रहे, गंगा नहाए। अब भाई तोहर हम गंगा नहवाइन देब तोहका। बताओ, बाबा जी कल जाता है। चल बैठा बाबा जी के। सीताराम। ले चल सेवा पानी कर। कहाँ हम ले आए जाबे, हम अरे तो भाई तोहका बहुत मारा समझ ली। सीताराम। निकल गयो मेहरारू बस तू। इनका अपने घरे ले आए जा। तू दवाई करा इनका, चल। सीताराम। घरे अपने ले आए जाए। हाँ, अकेल है। सीताराम। अब इनका कल्पवासो छूट गया। संत महात्मा बतावा। बहुत बड़ा अनर्थ हो, घोर पाप होगा बच्चा। ना, सरापत है, ठीक बा? नहीं, नहीं बाबा जी, हम घोर पाप होगा बच्चा। बैठा, बैठा। ऐसा है बाबा जी, हाँ बच्चा। आप जाए एकरे घरे, एकर सेवा पानी करी तोहार। हगनी मुतनी करे तब एकरे समझ में आवई। ठीक है बच्चा। चली यहाँ संत महात्मा के लायक भतार नहीं है काले तोरे। हाँ? अरे बाप रे। सीताराम, हाय राम, हाय राम, हाय राम। सुन, हाँ। हाय राम। तोर घर दुआर हम नहीं देखे ही, हाय राम। लेकिन बाबा जी के अपने घरे लिया जा, जब तक इन ठीक न होई। जानती है। अगर हम सुन गए बाबा जी, हाँ बच्चा। एक काम करें। हाँ बच्चा। आपके रास्ता में धोखा देई। हाँ बच्चा। मेहरारू के ऊपर बहुत कमई भरोसा है। बच्चा कहूँ ढकेल के भाग न जाए, नहीं, बच्चा। नहीं, नहीं, साथे हम लिया चलब, हम लिया चलब। आज हम लिया चली जा भाई, अब चले जा। चली जा पहले। हाँ। रास्ता में तो छोड़बे ना। नहीं, नहीं। आ, सुन पहले। हाँ। कहाँ जल्दी आ रे? देख। ठीक है भाई। बाबा जी कितने दादा है। जल्दी आ, जल्दी से। हाँ। कमर में इनके चोट। हाँ। ज्यादा चोट लग गई। जाए दे भैया, इनका जाए दे। अब भाई हम तो न होइत, ई मेहरारू मानुष साइकिल चलवासी रही, लड़ाई के भाग जाते हैं। भाग जाते हैं, एकर पता न चले, पैसे फराड औरतिया है लगा। ई कलयुग के जमाना आइगा है, मेहरारू साइकिल लेके चल देती है। हाँ? देखता है। गंगा नहवासी रहिन, जात रहिन गंगा नहाई। चोट लग गई इतनी। बाबा जी के अगर छोड़ दिहू रास्ता में, तो तोहार घर हम पता करब, तोहका हम गोड़ कुल्हरी से काट डाउब। देखत रहा हियाँ कहाँ हम बहुत जल्लाद बनाई है। कहूँ गिरावे ठीक है, चला देखी तोहार हम। सीताराम, सीताराम। का करी हम, हम अपने पति के और अपने ससुर के बात नहीं माना, उनके बात को उल्लंघन किया है। रास्ता में गए, देखत है, ऐसा हादसा हो गया। अपने ससुर के तो हम सेवा कर नहीं पावत है, अब बाबा जी के हम कैसे सेवा करबे? जब तक ठीक है तब तक हमका सेवा करे के पड़े। हे भगवान, बहुत बड़ी बड़ी गलती हम करी। राम, सीताराम, सीताराम। एक बार हमरा हो गई यार। सीताराम। कहा अगर माने हो तो। सीताराम। वो तो अकेले देखा नहाए चली गई। अरे, हमार तोहार कहा माने से? हमारा कहा नाई माने। भाई, तू ओकर मनसेधू रहे, हम तो मान चला ओकर सास ससुर रही, जब तोहार नाई कहा मान, हमार कहाँ से मानी? हमसे बतावा, घर चुअत रहा, छाई दे दुनू जने। हाँ, दोपहर होई गए, दोपहर होई वाला चल देस कला बास करे। अरे बाबू। हाँ। वाह, देखा, वही तो है, मैं जान साइकिल से आवत बुआ। अरे यार। और पता नहीं केका बैठा है बा। अरे यार, अपनो तो तीन बा, एक हाथ बगहा बा, के पिछवा केका ई पियर पियर बड़ी जल्दी लौटा। सीताराम, सीताराम, ई बाबा जी सीताराम। क्या होत है? अरे पहले इनका उतारा तो बताई। का है? बाबा जी, बाबा जी, आज हम ये बताओ तो आज करे नहीं। उतरने कहीं का है? बत्ती। नहीं, नहीं, इनके, हमारा साइकिल से लड़ गए रहे। लड़ गए रहे, तो हाँ, साइकिल से। हम देख रहे हैं, लड़ गए इनके, हम नाहीं चलावे के रहा, नाहीं चलावे जनतू तो कागज चली गई रहू। हमार लोग कहा नाहीं मानू, मत करो, कहा नाहीं मानू है, आखिर लड़ाई देहू। बहुत बड़े गलती है। बाबा जी रहन। हम नहीं जान पाए तो हम लोग के। वस माने हो तो तार गोड़ तोड़ निकलते हैं। हाँ। तुम्हारे चाल पे। उतारा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई है, आप लोग कहा नहीं माने, हम चली गए अपने। बाबा, बहुत कलझन बाटे बाबा। चल बाबू, बहुत कलझन बाटे। बहुत कलझन आए बाबा। चला बाबा जी। पकड़ ले तनिक हमार। हाँ, एक चल पकड़ी तो देखी आओ। ले साइकिल लगाओ खड़िया किनारे। लगाओ किनारे साइकिल। बाबा। चार गोड़े चली गई। बाबा, बाबा तनिक हमारा, हमारा बाबा। पकड़ के बैठा दे। हमारा हाथ नहीं दे। बैठावा इनका। हाँ, बैठा बाबा जी। हाँ, बाबा। चला पैरा बांध ले। जैसे मर्जी हो, वैसे हो, हमसे नहीं जाने। हाँ, जैसे अपन कहें, वैसे अपन भोगें। हमसे चलिए, अपन काम करें। हाँ, चला। पैर बहुत दर्द कर रहा है हमारा। अरे बाबा जी, हम बहुत गलती हमार हो गया, अब तक हम अपने ससुर के गोड़ नाहीं मीजे हैं। बच्चे, बहुत पुण्य होगा बच्चे। अब का करी? अब का करे? हमरे गलती का विधि का विधान था बच्चे, विधि का विधान था, विधि का विधान था। कंठिया धाई दे। अरे नहीं बच्ची। और कहाँ पिरात है? अरे यह गोड़वा पिरा रहा है बच्ची, दर्द कर रहा है बहुत तेज। सीताराम। इधर आ, तोका बोलावत ही। सीताराम, सीताराम। इधर आओ पहले। कबहू बाबू के तो एक लोटा कायदे से पानी नाई देहे, ना कबहू गोड़ दबाए बाबू के। और 2 घंटा से, 3 घंटा से ज्यादा हो, 3 घंटा से ज्यादा लगभग होइ गए हमसे वहाँ पैरा बांधत ही, अटियावत ही। अच्छा बताओ, तोरे कुछ दिमाग बा? पहुँचाए पानी हुई? का करी, हमरे बहुत बड़ी भूल होइ गई। अब इनका लड़ाई लिया, यही पिरात है, हम कहाँ गोड़ देखत है, इतने प्रेम से उनकर गोड़ मीजत है बाबा जी के। करनी के फल हम पाए है, का करे, हम बहुत पछतात वही। अब ऐसा करम ना करबे कि हम ससुर कहा न मानब। अब हम रोज अपने ससुर के तोहरा कहा मनबे और तोहार सब सेवा करबे। चलो, अच्छा हुआ हम इस औरत की परीक्षा लिए और ये औरत परीक्षा में पास हो गई, ये सुधर गई। ये अब अपने ससुर की, अपने पति की सेवा करेगी। उस दिन जब मैं आया था, देख रहा था, झगड़ रहे थे। अब हमारा काम हो गया, अब हम चल रहे हैं। ओम सीताराम। ऐसा कर, हाँ। चल बाबा जी सामने, हाँ। गलती वलती मान ले अपन। और आज उस तई जवन बा, बाबू के कायदे सेवा के है, परिवार के, घर परिवार देखे, ठीक बा? चल बाबा जी के पास। चलो। अरे, बाबा जी कहाँ चला गए? अरे बेटवा। बाबा जी कहाँ चला गए? अरे। अब यहीं बैठा रहन भाई। हाँ, बाबा। कहाँ गए बाबा? यहीं बैठत रहन। बाबा जी कहाँ देख यार, देख, देख। उनकर तो गोड़ उठा, कमर दर्द होत रही। अरे यार, चले यार, उनके कमर टूट गया है यार। कितना तो उतारे हैं साइकिल से। एकदम पूरी टूट गई। देख, मजा आता भाई कहाँ। नहीं, नहीं, कहूँ तो उठ नहीं पावत अरे यार, कहूँ नहीं देखात। अरे भाई, भाई, 1 मिनट जा, 1 मिनट भाव है, अरे बेटवा, हमका आभास होत हन। परम पिता परमेश्वर भगवान तो नहीं? लागत है भगवान रहन, आए रहन। धन्य हो प्रभु, तुम्हारी लीला अपरंपार है मालिक। सही कहत रहा कि गंगा उंगा सब ही है। काशी काहे का रहे? हाँ बाबू। बेटा। बाबू के सेवा करा। हाँ, हाँ, हाँ। यही सब तीर्थ बरत है। हाँ, सही। इनका सुधारे बदे भगवान हमका लागत है इनका करें। अब आज के बाद से बाबू के कायदे से सेवा करा। खुशी रहा। अब ऐसा ना करू बेटा, खुशी रहा। अरे। आजू से बाबू के सेवा करा कायदे से। जल्दी नाती हो जाए, हम खिलाई। हाँ। हमारे परमेश्वर है, नहीं सेवा करब हम, इनकर बात मानब। बेटवा सुधर गई, दुल्हनिया अब सुधर गई। अब सुधर गई। तो हमार सुधर गई। भगवान आन परीक्षा ले। बारे मालिक, तुम्हारे घर देर है, अंधेर नहीं है प्रभु। हमारे पता धन्य हो पिताजी, धन्य हो। चले खाना पीना बनाए बाबू। बिल्कुल, बिल्कुल। हाँ दुल्हन, चला बनावा खाना, हम बेटवा काम करके आइए खेत से। ठीक, ठीक, हाँ, तू बनवा, हम लोग जल्दी तो थोड़ा सा आटा उठा अटिया के आवत है। हाँ, चला, चला बेटवा जल्दी, हाँ, जल्दी चला।